देखा, अब कैसे इतना कपड़ा हम धोई सफाई? एक तो होली के बाहर, दूसरे वैसे काम करत करत थक गई, चूर मूर होइ गई, और तीसरे कुल कपड़ा गन्हवाए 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 माई पूत बहाए दिए हैं। चलें अब मोटका जिज्जी कुल कपड़ा रगड़ रगड़ धोवें। भैया बहिनी, 72 दाँव, 72 दाँव हम कहेन हैं कि नयका कपड़ा ना पहिरा, नयका कपड़ा ना पहिरा। बहिनी, पुरान उनकी ताई चार जोड़ी कपड़ा पुरान हम निकाल निकाल धई दे रहेन बहरे कि वह पहिर के आपन होली होली खेल लिहा गाँव भरे मा, चाहे ओका फारे और चाहे चीरा। मुला जाओ कहा, जाओ कहा कि भगवती काटा हमार बात सुने, ओका हैया माई लूट के लइके चली जाए, सिवाय अपने मन के, सिवाय अपने मन के करे के और कौनो काम नाई ना। आज तक आपन एक ठी कच्छा तक ना धोए बनी बउर काटा, एक ठी कच्छा जो कहा धोए लिए नहाई के, अब ऐसे नले पर छोड़ के बहिनी चला जाए। नहीं, अब तोहरे सबन बतावा, हमरो जीव हुए कि नाय? आय, एतना लादी पे कपड़ा गन्हवाए गन्हवाए धई दे हैं बहिनी, हम कौनी मेर का धोई सफाई? और जवन जवन बहिनी रंग लाग गवा कि बहिनी छुटबे न करे छोड़ाए, हम चाहे मर जाई छोड़ावत छोड़ावत। जानू, अब बतावा काव करी, हम कौनी विधा छोड़ाई कपड़ा कुल रंग? जब हम पुरान कपड़ा निकाले रहेन हैं, तो इनका बहिनी कवन जरूरत रहा नयका निकाले ताई? आय, मुला नाही भाई, बड़ा आदमी देखावत है, हम बहुत बड़ा आदमी है, बड़का बनत है ना, तो पुरान कपड़ा पहिन के रंग कैसे खेलें? नवा कपड़ा चाही रंग खेले ताई। बहिनी, आलमारी में से निकाल के और तीन चार सेट बहिनी दिन भर में चेंज कीस भगवती धरा। बूढ़ा टूढ़ा जौनी है, वनहू रंग पर रंग बदलत रही। बहिनी, दिन भरे में चार धोती बदली है वह। अभी नाय जानी कि के एका धोए। वनका केवल पहिरे से मतलब बा, गन्हवावे से, धोवे तो हमका परत बाटे। इहे मन कहत बा फाड़ चीर के कुल फेंक फांक दे, हाँ। और ना तो लगाई दी, छुआई दी एक ठी माचिस, भकर भकर जाए कुल कपड़ा लत्ता बरियन के सबके, होइ जाए धोवाई सफाई। बड़की अम्मा, उहे जौन वही दिना कथरिया में से कपड़वा निकालत रहू बड़का बाबू ताई, हम जाए के बताएन है कि बड़का बाबू तुहका होली खेले ताई, बड़की अम्मा कथरी में से अपन कपड़ा निकालत हई फारी फारी। का कहत है कलुआ, तै जाए के बताए है कि हम कथरिया में से निकाले हैं कपड़वा? अब और का बड़की अम्मा, तो बड़का बाबू कहे भागा, हम कथरी में के कपड़ा पहिरब होली के दिने, सब नवा नवा पहिरत है, यही के मारा बड़का बाबू नाय पहिरे उ कपड़वा। बतावा ले, कहो बड़की जिज्जी, तू बहिनी कथरी मा के कपड़ा निकाल के दिहे रहू है बड़कनू का नहाए के ताई होली मा। अरे तो बहिनी का होई गे कथरी मा के कपड़ा निकाल के दिहे रहन है? कवन उनका जहर दई दिहन कथरी मा के कपड़ा निकाल दिहन त? अब बहिनी नइये नइये कपड़ा रहा है, तो पहिरत ओढ़त नाय रहा तो हम कहन लावा कथरिया में सी दियई। तो बहिनी जब होली निचकान तो निकाल दिहन, हम जानत रहन जब कउनो काम काज लागे तो खोल के आपन निकाल देबे, का होई गे, कवन इतना बड़ा गुनाह कई दिहन? और ई तो नाय रहा कि पहिरे लायक नाय रहा। देखा हमहू जवन धोती दे पहिने रहन होली के दिने, उहो कथरी में से निकाले रहन है। हाँ, चाहे जवन हुए बड़की जिज्जी, लेकिन कथरी कुथरी में का बहिनी कपड़ा लत्ता केउ नाय पहिरे, जब एकदम कथरी बनी गए तो बनी गए। अच्छा ये बड़की जिज्जी, अब हटा तो नल छका हियाँ न बैठा, जानू कि नाय, हमरा सबन का कपड़ा धोए के बाटे। देखा मुड़े पे लैले खड़ी है, कब से गरुआत है। अरे तो बहिनी हो, बैठन न जाजू, हम थोड़ो कहे न कि तोरे सब मुड़े पे लादी लादी खड़ी रहा, और जब हम धोए होब तब तो हटबे यहाँ से कि वैसे चली जाई। बड़की जिज्जी, तू कहिया धोए होबू बहिनी? अये धोआई तो तू सालो भर मा न धोए होबू। भाई देखा था, एक्को कपड़ा तू नाई धोऊ, केवल बैठ के पंचायत नाधे हऊ। चल, चल आ रे कलुआ, जल्दी जल्दी पानी चलाओ, धोए धोआए के यार वार करी, चाहे छूटे चाहे ना छूटे। हाँ, नहीं तो हम गारंटी थोड़े ले है कि पूरी जिंदगी बैठ के इनका रंग छड़ाओ कपड़ा मा के, चाहे छूटे और चाहे नौजे से ना छूटे, आपन वाली कह दे, बात खत्म। चलावत तो हई बड़की अम्मा, तो आपन जोर जांगर लगाई के इतना पानी भर डांट हई, तू नाई धोए पावत हो तो हम का करी? दही जला के हमरे इहो गलती निकारत बाटे। हो, अब ना चले हमसे नलका बलमा, हैंड पाइप लगाई द्या हो। हो, पाइप लगाई द्या, हैंड पाइप लगाई द्या। अब ना चले हमसे नलका बलमा, हैंड रे पाइप